हो परदेसिया बलम मोरे आवत बा, आवत बा हो आवत बा, परदेसिया बलम मोरे आवत बा, परदेसिया सजन मोरे आवत बा। उठ मोरी भौजी मोर बरवा समारो, परदेसिया बलम मोरे आवत बा। उठ मोरी भौजी मोर बरवा समारो, परदेसिया बलम मोरे आवत बा। अरे हमार जिज्जी, हमें लागत बा आज बड़कऊ आवत है दिल्ली से। हाँ छोटका, आज आवत है तोहरे बड़कनू। कहत रहे कि संझा वाली ट्रेनी बैठ जाब और सबेरही आइ जाब। अबही आए नाई तो सोचित बा लाओ बर्तन वर्तन धोइ ली। कहत रहे कि गैसे के रोटी खात खात हमार जू उबियाइ गवा। तो इहे कहत रहे कि जब हम आइबी तो हथपोइया रोटी बनाए बनाए कुछ दिन खवायो। तो उहे हम कहन जल्दी से बासन माज लिए और चूल्ह उल्ह बार दिए, ये उते हुइहैं। यही से हमारे जिज्जी बढ़िया सबेरवे शौक सिंगार कई के बैठ गई। हाँ हमार बहिनी, आज हम 4 बजे उठ के नहाए लीन रहा, बस खाली बर्तनवे परा रहा। ए जिज्जी, हुआ तो दुई ठो हरियर मिर्चा दे दियो। सब्जिया तो बनाए है, लेकिन आजकल के लड़कियन का जनते हो ना, उन्हें दाल नीक लागे ना उन्हें सब्जी नीक लागे। कहत है हमें चटनी पीस के दियो खाब। तो मिर्चवा नाई बा तो कहित बा दे दियो दुई ठो हरियर मिर्चवा बनाए के दे दी, लड़कवे चटनिया चाटे। अरे कहाँ गयू मोटकऊ, हम आइ गयन। यो बहिनी वे आइ गए, हम बर्तनवे नाई माज भयन। हे छोटका जाओ घर में टोकरिया में रखा बा, दुई ठो ले लियो हरी मिर्ची और हम चली दौड़ के पानी पत्ता दी। अच्छा रहा दियो, मिर्ची उर्ची बाद में ले जा, पहले जाए बड़कऊ के सम्हारो। आज नहीं कहाँ रहि गए मोटकी, बताए दीन रहा कि हम ट्रेने से आइत बाटे, तब वो पानी पत्ता नाई लेके आवत कि गोड़ धोइ ली तब भीतरे जाई। अम्मा हमार नाई देखात, लागत है मौसी औसी खिया गए का। आई गयो हमार बच्चा, हमार लाल, हमार पूत, बताया नाई कि हम आइत है। गोड़ धरी था अम्मा। खुश रहा हमार बच्चा, खुश रहा, हमार आँख तरस जाती देखे खातिर अपने बेटवा का। अरे अम्मा, अब तोहरे अखिया समनवे हयन, अब कुछ दिन नाई जाबे कमाए, खुद कमाए लिहन दिल्ली। पता नाई कहाँ पतोहिया रहि गए, अबही तक का आए नाई पानी पत्ता लइके। पतोहिया रे। अरे हमार मनसिया दू, बहुत दिन बाद आयो, कहत रहन कि जल्दी चला आवो। तुम्हें कौन पता कई विध काटित है हम हियाँ घरा। अरे हमार रानी, अब तो आइ गए ना, अब काहे रोवत हियो? कौनो दुख तकलीफ रहा घरा तुम्हें का? हर महीना तो खर्चा पानी भेजत रहन। अरे मोटको, अब का रोवत हियो कारण कई के? अब आइ गए ना हमार बेटवा, अब लइ जाके ओका चाह नाश्ता दियो। बड़ी नीक है ना मोटको, 10 साल होइ गए बियाहे का, एक ठो लड़िका नाई पैदा कर पाई और रोवत ही पकड़ के। का अम्मा, जय बार आई थे तय बार इहे सुनावत हियो। जब भगवान ओका लड़िका बच्चा नाई देते तो वहाँ ओकर कौन गलती है? इतना दवाई करावा गए तब्बो नाई भए। आज के बाद हम सुनी नाई कुल बात। हाँ, तो जब आवत हो दिल्ली से तबे कहित बाटे कि 8-10 साल बियाहे के होइ गए, आपको लड़के वाले नाई भए, 10 लाख कम से कम एकरे पीछे फूक भयो, तो दूसर बियाह कइ लियो, नहीं काल का बुढ़ाबो ई तो के तुम्हें पानी दाना दिए? देख लियो, यही मेर के रोज हमें सुनावा करत रही। तो का करी, गाँव भर में हँसी हँसारत हुआ था, खाली वही छोटकी के लड़िका भए, इनके एक्को लड़िका नाई भए। ये मेर के मेहरिया राखे कौन फायदा जौन एक ठो लड़िका ना दे पावे। देखा तो नाई रहे अम्मा, ऐसा हरदम हमका सुनावत रही। अब की चले तो हमका लइके चले हो अपने साथे। एक तुमहिन हो जवन हमार दुख समझ ही सकत हो। कवन मेर का हम काटे ना, हम ही जानित है, केहू नाई समझत है। अच्छा चुपान रहो, चुपान रहो। अब हम देखित बा के तुहे काव कहत बाटे, तो हम मुँह तोड़ जवाब देबे तेका मुँह तोड़। अरे बेटा, ओका कब्जा में किहा है, एक तो अपना बाझिन बनी बा, ऊपर से कब्जा में कइ लिहा है कि कहूँ दूसर बियाह ना कइ लिए। महतरियो भाई, हम चले आइत बा दिल्ली से, तुरंते उते हमरे जू का खैहस नाद दिहू। सारी खैहस के जरिए तोहर मेहरिया हुए, अबहीं आँख खुलि जाए तो ठीक बाटे, नहीं जहिया हमार आँख मून गे ना, तहिया आँख खुली ना तो ऐसा रहि जाबो निर्बंसिन। अब की आयो बा, अब की लड़की ढूंढ के कहूँ तोहर बियाह हम कइ दिए। ए जी, तू दूसर बियाह कइ लियो तो हम कहाँ का जाबे ना किहो? मोटकी त पागल होइ गइस का? अगर हमका बियाह करे के होत तो 10 साल होइ गए, कइ ना लिहा होइत। पागल ना बन महतारी के कहे से, हमरे दोनों जने कौनो मेर जिंदगी काट लियो। चलो बैग उठाओ, तुहे खत्ती बनारसी साड़ी ला हन। अरे अम्मा, तुहू चलो घरे, तुहू खत्ती लेके आ हन धोती। नाई चाही तोहार धोती, धई लियो। एक आध ठो लड़िका नाई पैदा कर पाए कि खिलाई धोती देवे आए हैं। तू महतारी के कहे न जावा करो, ठीक है? का करी, आज पता नहीं कैसे तुमका देखते रोवाई छूट गया हमरे। ना आज तक फोने पे हम कौनो बात नहीं बताए रहन। ए, ऐसी खोपड़िया किया रहा, लाओ बरवा झारी के बांध दे। कैसे झारू का कहीं से बार हो का कहिया हमरे नैहरे मा छूट गए, नैहरे मा छूट गए, नैहरे मा छूट गए। कैसे झारू का कहीं से बाल हो ना का कहिया हमरा नैहरे मा छूट गए। बच्ची हो, अपने तीनों बहिनियन का बुलाइ लियो, जाओ चली जाओ, तोहर बड़के बप्पा आए हैं, रेवड़ी ओवड़ी लाए हुइहैं। ए अम्मा, बड़के बप्पा आइ गए, तब तो हम जाइत है रेवड़ी खाए। ओए ओए, जा रेवड़ी ओवड़ी खाए आओ, काहे नहीं? ओकरे खिया जावा ना करो, बाझिन खिया, नजर टोना लगाइ दिए कहूँ। जौन हमरे घर मा चार ठो बिटिया ही, वही कम से कम सकून से रहे, घर उजियार किहा ही। भगवान चाहिए तो एक ठो लड़िका और छोटकी हमरे होइ जाई, हमार घर भरि जाई। बूढ़ा नहीं के आज तो मिनहा कइ दिहू, कौनो बात नहीं है, लेकिन आज के बाद हमरे बिटियन का मिनहा ना किहू। मने अपने बड़की अम्मा के लगे न जइहैं, देवरान जेठान मा फूट डालत हियो। बूढ़ा, तोहरन कहे से हम आपन एक बिटिया अपने जेठानी के नाई दिहन, नाई दइ दिहा होइत तो उनहू के एक ठो बिटिया होइ जात, कोख सूनी बाटे। हम तो जाइत है रेवड़ी खाए। ओए ओए, का दे देतीस बताओ? बिटिया बिटिया पैदा करत हुई नाई कि एक ठो बेटवो पैदा कइ दी। बूढ़ा नहीं के, जब तुहें बिटिया नाई पसंद रही तो हम अगले सलिया अपने जेठान का दियत रहन, तब काहे नाई दिए दिहू रहा? तब कहत हू हम अपने बड़े बेटवा के दूसर बियाह करबे। अरे जब वो मेहरिया मनसवा राजी है तो काहे उनके भेद डरावत हियो? खाली लड़िकन खरती। का करी, वह मेर पतुआ के हमरे घरे नाई काम है जौन लड़िका ना पैदा कर पावे। और तुहू चार ठो बिटिया बिटिया पैदा कइ लिहू, अब की फिर से प्लानिंग कइ लियो, और अब की लड़िके पैदा किहू। ना होई हमरे कुछ, जानी, चार ठो बिटिये बहुत ही, लड़कियन का फैक्ट्री नाई लगावे के। बूढ़ा नहीं के, तुम्हें खाली चनचनाए के, खर्चा पानी तो देखे के नाई बाटे, बस खाली चन चन करे के बाटे। तोहरे निहायत फैक्ट्री नाई लगाए दिए के। हम फैक्ट्री लगाए हैं रे? खाली चार बिटिये दो बेटवे तो भए हैं, हाँ? बेटवे तो होई गए कम से कम दुई ठो, कहूँ छा लड़िका कइले। सही तो कहत ही हमार अम्मा का, बिटिये घर उजियार करिहैं, बेटवा तो जरूरी न है। सही कहत है, हमार छोटका बेटवा बड़ा हुसियार है। ए बेटवा, चार बिटियन के बाद मा हमरे बेटवा भय रहा है, कुआ का हमार पतुआ पाई छोटकी, देखी अब की बेटवे होई। ऐसे काम धंधा करे। अम्मा काहे परेशान ना थी, अब की बेटवे होई, नाती बैठ के खिलायो। लियो, फूली फूली गरम गरम रोटी बनाए हैं, खाए लियो। ऐसे रोटी खाए खाए बहुत परेशान होइ गए रहन, तोरे हाथे खाए के एकदम मन खुश होइ गए। नमस्ते जीजा। नमस्ते साली साहिबा, तू कहिया आई गयू? न बतायू, न चतायू, न फोन किहू। अरे बच्ची, तैं न बताइस न चताइस क्यों? कैसे जान गए तोर दिल जीजा आएगी? अरे कौनो बात छिपा रहा था दीदी, तोहरे देवरानी से कलिया बात भय रहा तो वही कही रहा कि तोहरे जीजा आए हैं, तो हम सोचन लाओ चली मुलाकात कइ ली। और दीदी रोवे पीटे न लागे हमका देख के, हम अपने जीजा से मिले आए हन। अरे काहे नाई, काहे नाई, आओ गरम गरम बनाई थे, बैठ के खाओ। ए दीदी, खाए वाए का ना, हमका जाए के रहा ब्यूटी पार्लर, तो रस्तवा में परत है तोहार घरा, तो हम कहन लाओ भेटाई ली जीजा से। साली साहिबा, आओ बैठो, अब्बे तुमका दिल्ली का रेवड़ी मिठाई खवाई थे। अरे जीजा, रेवड़ी ओवड़ी खाए के मौका नाई है, ये रस्तवा जात रहन तो तिनका सोचन लाओ मुलाकात कइ ली। ए दीदी, एक ठो खुशखबरी रहा। अरे बहिनी, खुशखबरी बताओ तनिका, कवन खुशखबरी है? हे दीदी, अब की पचवीं बार मौसी बने वाली हूँ। अरे राम रे, अब्बे हमार मोटकी दुलहिन फिर परेशान होइ जाई, दुखित होइ जाई, लड़िका बच्चा के बात सुन के ही रोवे लागत ही। हमरे साली साहिबा ई जवन बात कह दिहिन, जानत ही ओकर दीदी परेशान ही लड़िका बिना। अब दीदी खुश नाई भयू? अरे खुश काहे का होबो दीदी, तोहरे एक्को लड़िके हइये नाई है, लेकिन चिंता ना करो, अब की जवन लड़िका होवाइत है, उ तुही खत्ती होवाइत बाटे। तो यही बात पर दीदी और जीजा हमका खवाओ मिठाई। ए बहिनियवा, ई सही बात कहत है का कि जवन अब की तोरे पेट में लड़िका है, वका हमका देबे? अपने मनसेधू से पूछिस कि नाही अपने सास से? अरे दीदी, हमार मनसवा कहिस कि अपन लड़िका अपने दीदी के दइ दियो, दूसरे से कवन मतलब बाटे? अब की लड़िका तुही खत्ती पैदा कई जात बाटे, ओकर ध्यान रखे के जिम्मेदारी तोहार। अरे बहिनियवा, तोरे लड़िका के ध्यान हम न रखब तब के रखी, जब हम्मे खत्ती इतना बड़ा त्याग करत ही? ए जी, हमरे बहिनिया के लड़िकवा के लेबो कि नाही? जाने मन, लेबे काहे ना, मने हमरे अम्मा हरदम तोहरे पीछे परी रहत ही, उनके दूर होइ जाई सारा दिक्कत परेशानी, हमहू पापा बन जाबे। हाँ, हमहू मम्मी बन जाबे। हमका तो मारे खुशी के जान परत है चक्कर आवे लाग। दीदी, अब हमका मुँह मीठा करइबो, हमहू जाई ब्यूटी पार्लर। बहिन, इतनी बड़ी खुशखबरी हम्मे दइ दिहिसी कि हमसे रहाइस नाई बा। ए बहिनियवा, ते पैसा कौड़ी टेंशन न लिहे, पूरा खर्चा अपने लड़िका के बढ़िया सनी देखे, जितना कुल लागत है, हम जितना पैसा कौड़ी धरे है कुल लगाए देबे लड़िका मा। बहिन से 9 महीना तक जितना फल फ्रूट लागी हम खरीद खरीद तोहरे जीजा के हाथे भेजवावा करबे। जानियो, हम आजे से जाए न दियब तोहरे जीजा क अब कहूँ कमाए। ए दीदी, ओकर कुल के चिंता ना लियो, खाए पिए के हमरे घर मा कौनो कमी नाई है। अच्छा, हम जाई थे मिठाई डिब्बा लावे, अपने घरे लिहा जाए, वहू सबका खवाए दिहो। हे बहिनियवा, आज जान ले हम बहुत खुश हन, पूरे दुनिया संसार के खुशी आज तै हमका दिहिसी। हे बहिनियवा, आज तै अपने कलेजे के टुकड़ा हमका दइ दिहे है। अरे दीदी, हम सोचन कि तोहर सास मारत गरियावत ही, यही कुल का खत्ती तू परेशान न हथिउ, तो हम सोचन लाओ हमही कुछ करी। क्यों साली साहिबा, ई झोरा मा मिठाई है, रेवड़ी है, घर भरे के अपने खवाए दिहु, अतनी बड़ी खुशी हमका दिहु बाटे। अरे जीजा, हमार जीजा हो, दीदी हो, हम ना करब तब के करी सहायता? अच्छा दीदी, हम जाइत बाटे, हमें देर हुआ था, ब्यूटी पार्लर जाए था। अच्छा बहिनियवा, आपन ख्याल रखिस, हम फोन करा करबे। लो, अब तो हमार अम्मा तोहसे हमका अलग न कर पइहैं, एक ठो जब लड़िकउ आई जाई। हाँ, आज हम इतनी खुश हैं कि काव बताई, मन कहत है काव काव हम अपने बहिनी के दइ देई। तो लड़िका उड़िका होइ जाई तो अपने साली साहिबा का कुछ सोने के बनवा के दीन जाई, गिफ्ट कइ दीन जाई। हाँ, हम अपने बहिन का कुछ न कुछ तो गिफ्ट देबे करब, इतनी बड़ी खुशी हमका दियत ही। अरे, अपने जीजा से कुछ पैसा कौड़ी मांग लियो, दिल्ली रहत है, आखिर होए वाला बच्चा जब उन्हें दिए के बाटे, तो मांग लियो, कुछ अपनो खाओ पियो, कुछ हमहू के दियो खर्चा पानी। ए हमार सजना, तू काहे इतना परेशान हुअत हो? अब्बे देखो, फट्टे अपने जीजा से पैसा मांगित है, लइके तुरंत अइहैं। हेलो, हाँ जीजा। हाँ साली साहिबा, खर्चा पानी कुछ जरूरत है, भेजाई देई? अरे जीजा, हमरे मुँह के बात छीन लिहो। ये शायद तोहरे जौन बहनोई है, उनका धंधा पानी कुछ डाउन है, तो कुछ दई जाते तो ठीक रहत। कुछ दवाइयो दर्पण करावे के बाटे। साली साहिबा, काहे परेशान हुअत हू? चलो, हम दवाई दर्पण कुल कराए दीत बाटे। हमका बच्चा दिए थू तो का हम इतना नहीं कह सकित है? अरे नाही जीजा, तुमका अस्पताल जाए का कौनो जरूरत नाही, घर ही चलाओ, यहीं दई दियो। अच्छा, ठीक बा, हम तोहरे बहिनी का लइके आइत बाटे, वो मुलाकात करे कहत रही, सतवा अठवा महीना लाग गए बाटे, कहत रही काम करे कौनो दिक्कत होई तो वहीं रह जाब। अरे जीजा, अबही का करे अइहैं दीदी, अबही 7.5 महीना तो भय बाटे, नकचाई तो हम बलाई लेब दीदी का। अच्छा ठीक है, हम फट्टे आए रहन। काम बनी गए। सुन लियो दोनों जने कानी खोल के, अगर बेटवा होई तो हम ना दियब तोहरे बहिनिया का। सासू अम्मा, काहे परेशान हुअत ही? चार ठो हमरे बिटिये भई, और जो बिटिया होई तब दियब अपने दीदी का, जो बेटवा होई तब थोरो दियब। अरे घर मा एक ठो लड़िका के जरूरत है। तब चलो ठीक बाटे, बिटिया होई तब दई दिहो, चार चार बिटिया वैसे घर मा होई गई बाटे, और बेटवा होई तो नाई दियब। ए अम्मा भाई, कुछ बोलियो ना, नाई बीच बीच में जौन पैसा आवत बाटे ना, वही से अपने घर का खर्चा चलत बाटे। बेटवा हमका का करे के, जहाँ फायदा है तो हम का करे बोलब। ए, आई गयो साढ़ू भाई, जय राम। जय राम भैया, जय राम। हम कहन दवाई दर्पण के मामिला बाटे तो लाओ जाई तुरंत ही दे आई। चौराहा पे रहन, तुरंत गाड़ी मोड़ेन, जेबी में परा रहा। लियो साली साहिबा, 20,000 रुपया है। ठीक है जीजा, आओ बैठो खटिया पर, बैठ के पानी पत्ता करो। अरे नाई साली साहिबा, पानी पत्ता पिए का टाइम नाई बाटे, घरे हैं ना, खेते में पानी चलाए बाटे, अब घरे हैं तो कुछ ना कुछ तो करे ही परी। अच्छा ठीक है भैया, जल्दी में हो तो फिर का बताई। अच्छा तो साली साहिबा, हम चलित है, और आए नाई पाई, तोहार दीदी कहत रही नवा महीना लागी तब आई। बड़ा रुपया वाला है तोर जीजा। लाओ पैसा, पनीर सनीर कटे, पार्टी सार्टी हुए। जब से एकरे जीजा पैसा दिए लागे, घर में खूब बढ़िया मजा रहत है। छोटकी रे। का रे मोटकी, हाँ? ए अम्मा, ये टमटरवा हमरे घरा फरा रहा, तो हम कह ले जाई, दई दी, बनाए लिए छोटकी। और हमें टमाटर वमाटर नाई चाहिए, बाझिन कहूँ का। बुढ़ंचो नहीं के, जब होत है तब हमरे जेठानी का सुनावा करत ही। अरे सासू अम्मा, हमका बाझिन ना कहा करो, हमरे लड़िका हुए वाला है। अरे जिज्जी, मुबारक हुए, आप प्रेग्नेंट ही जिज्जी? ऐसे ही समझो, हम नाई प्रेग्नेंट हैं, लेकिन लड़िका हमरे आवे वाला है घरे। का मतलब पतोहिया? अरे बताई अम्मा, जब तोहरे बेटौना आए ना आए रहे 7-8 महीना पहिले, तो वही दिना हमार बहिनियो आए रही, तो प्रेग्नेंट रही, तो वो अब की आपन लड़िका हमही का दी कहत रही, तो यही से तब से ओकर पूरा खर्चा हमरही लोग उठाइत है। नवा महीना लाग ग बा, 2-4 दिन बाद जाए के है अपने बहिनिया के घरे। अरे जिज्जी, ये तो बहुत खुशी की बात है, समझो। खुशी के बात ना, ये बहुत दुख के बात है। वो तोहार सगी बहिन न हुए, सौतियल हुए, जो तू हुका धोखा ना दिहिस मोटका तब कहियो। अरे सासू अम्मा, देख लिहू, लड़िका लाए के तोहरे कनिया में डालब। ए बड़कई जिज्जी, हम तो बहुत खुश हन, तोहार कोख भर जाई। जो बहिनी टमटरवा ले लियो, हमहू जाई थे तैयार होई के अपने बहिनी खिया, और डिलीवरी नकचान ही जाई हम। हाँ, काहे नाई, जाओ। अरे सासू अम्मा, जल्दी ले चलो अस्पताले, दर्द शुरू होई गए। अरे घबरा ना पतोहिया, ये तो खुशी की बात है, एम्बुलेंस बुला लीन गए बात। आज नहीं का भा, इतनी देर होई गए, एम्बुलेंस आइबे ना कीन। Hello, hello. अरे भैया, बहिनिया का का हाल चाल बा? हमरे सब आइत बाटे रास्ता में हन। हेलो, कुछ सुनाई नहीं परत है। चलो भैया, बाहर एम्बुलेंस आइ गए, फटाफट मरीज का बैठाओ। हो अम्मा, लई चलो, जल्दी बैठाओ। यो, हम ये रह गए, पेशेंट पहले पहुंच गवा। ये तो क्यों देखात है ना इनके घर में? भैया, कौने गाँव से आयो है? बहिनी, हमरे ही बहिन रही, उनका डिलीवरी रहा, केहू देखात नाई। ए, उन्ने बहिनी लइके गए एम्बुलेंस वाले। आजे का डेट दिन ना, उनके दर्द उठी है। अच्छा, हम तो सोचन ना चली 2-4 दिन सेवा कइ दी, तो हो देखो आज लइके गए, पता नहीं कौने अस्पताले गए हैं, बैठ के अगोरहू परी। तो खुश ही हो, अब आज तो तोहार लड़िका आइ जाई, तोहार सूनी गोद भरि जाई। अरे बस हमार बहिनियवा आइ जाए अस्पताल सनी, बहुत खुश हैं हम। ऐसन करी, फोन करी। काम करी, फोन कइके पूछ ली, अगर ना अस्पताल से निकारे तो फिर चला जाए। हाँ साढ़ू भाई, हम अस्पताले आवे के कहत रहन, तोहरे घरे आएन तो पता चला कि आज लइके गए हो। अरे नाही भैया, ना आओ, खुशखबरी है, लड़िका भवा। सब लइके आवत हन, जब आइ गए हो तो कुछ देर और अगुआरो, बस लइके पहुँचही वाला हन। अरे मुबारक हो साढ़ू भाई। अरे तनिका पता है, लड़िका भवा लड़िका तोरे बहिन के, आज हम बहुत खुश हन। वाह, आज हमार फाइनली कोख भरी जाई। बड़े दिनैया मा भए मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भए से तोहरे दादी रिसियाई गई, जाए के मनावा दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। बड़े दिनैया मा भए मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। अरे हमार मोटकी इतना खुश है कि मार नाचे गावे लाग अबहिने से। तुमका पता है, जब हमार बहिनिया हमरे साथे मइके में रहत रही, तंचो हमें नहीं मोहात रही, लेकिन हमारे परेशानी सोच के केतना अब हमें मोहाए लाग। देख लिहो, आखिर आपन खून अपने हुअत है, बहिन बहिनिये क हुअत ही। हाँ, उ तो हइये बाटे, भले पितियाऊ थी, लेकिन सग्गी से बढ़ के हमका जीजे जीजे लगाए रहत है। अरे हमार बेटवा आइ गे, हमार पूत आइ गे। ना रो हमार लाल। काहे का रोवै ललनवा, सबेरे झुनझुनवा मंगाई देब हो। मम्मी से कहिबे, पापा से कहिबे, चाचा से कहि के ललनवा, सबेरे झुनझुनवा मंगाई देब हो। काहे का रोवै ललनवा, सबेरे झुनझुनवा मंगाई देब हो। खबरदार, हाथ लगावे कोशिश न किहो। तू का सोचत हो, इतनी आसानी से तुमका लड़िकवा दइ दिए बा? लड़िका भय है लड़िका, बिटिया भय हुआ तो तुमका दइ दी, हमरे घर के कुल दीपक हुए, कुल चिराग हुए, तुमका थोरो दइ दिए बा? अरे, ई काव कहत ही इनके सास? साली साहिबा से बात करो, साली साहिबा से। के सास तो चाहबे कर कि न दी। अरे बहिनियवा, तै हम्मे लड़िका देबे कि ना देबे? हाँ, इतनी दिन से खर्चा पानी दिए के ना, कम से कम 1 लाख रुपया तै ले भइस। कौनो बात नहीं, 4-6 महीना तही राखे रहो, ओकरे बाद हम लइके जाब। कैसे लड़िका, कहाँ के लड़िका? मेहनत लागत है, वैसे नहीं लड़िका पैदा हो जात। 9 महीना पेटे में राखे ना, कष्ट झेले ना है। का तुम्हें लड़िका नहीं, बच्चा मिली, जाओ अपने घर का भाग के। अब आगे से हमका अपने घरे जाए दियो। इतना मेहनत से लड़िका पैदा भया, तुमका दइ दियो। अरे बहिनियवा, तै तो कम से कम सुन ले, तै तो वादा किहा रहिस कि दीदी हम तोका लड़िका दइ दियबे। दीदी, हमरी सग्गी बहिन थोड़ो तू हो, रुपया ऐंठे खत्ती मीठी मीठी बोली बोलत रहन। लड़िका ऐसे होइ जात है, लड़कियन का कीमत लागत है। अरे बहिनियवा, कितनी खर्चा पानी हम उठाएन रे। चलो छोड़ो, तोहरे किस्मत में हइये नहीं, जब तोहार बहिनिये धोखा दइ दिहिस। सीना ठोक के आए ना अपनी सास से कि हमरो कोख भर जाई, हमरो लड़िका हुए वाला बाटे। लेकिन भगवान ही हमार उम्मीद छीन लिहिन, जौन दिहा रहे हमें कुछ। हमार बहिनिया इतनी बड़ी धोखा दिहिस ही हमका। अरे हमार मनसेधू, हमका उम्मीद दइ के भगवान हमार उम्मीद छोड़ लिहिन। हमार किस्मत बहुत खराब है। हमार सास तुम्हारे बियाह न करावे लागे। इसे कैसे बियाह करावे लगी है बिना हमरे मर्जी के? और एक बात एकर समझ ले, आजकल दुनिया में कि केहू केहू को हुआ त नाई। हम तो कहत रहन लिखा पढ़ी पहले कराए लिए जाए, लेकिन तू कहत रहो हमका अपने बहिन पर पूरा भरोसा है। देख ले कितना बड़ा धोखा मिला, अब रोए पीटे से कौनो फायदा ना है। चलो अपने घरे। के करिहैं हमरा दुलार हो, बिना बेटवा के माई। बेटवा मोरा होतै तो अम्मा कहि के बोलतै, बेटवा मोरा होतै तो अम्मा कहि के बोलतै। अरे सास बोलै बाझिन पतोह हो, बिना बेटवा के माई। करिहैं हमरा दुलार हो, बिना बेटवा के माई। अब तुमसे एक्कै रिक्वेस्ट करित है हम कि तू दूसर बियाह कइ लियो, हम रह लेबै अपने सौतिन के साथे। ई का कहत ही रे? हाँ, हिम्मत ना हार, उठ, उठ, अपने आप का संभार। आई पहले कसम खाओ हमार कि हम दूसर बियाह करबै, कसम खाबो तब्बे ठीक है। चल ठीक बाटे, उठ, उठ, कइ लेबै दूसर बियाह, लेकिन ते रह पइबे दूसरी के साथे? हाँ, हाँ, हम रह लेबै, रह लेबै। चल उठ, चल घर का चल। देख ले मोटकी, लड़िके बच्चा सब कुछ नाहीं होत, बिना लड़िको के जिंदगी जिया जा सकत है। और हम बियाह दूसर ना करबे तो ना करबे, या छोड़ के हम दूसरी के साथे नाहीं रहा चाहिए। नहीं, तुम कसम खाए हो, कसम नाहीं तोड़ सकते हो। तुमका दूसर बियाह करे के परी तो करे के परी। ना करबे मतलब ना करबे, आगे बात खत्म। तो ठीक है, दूसर बियाह ना करबो तो हम घर से चली जाबे, हम आपन जान दइ देबे। का कहत है रे? हमका धमकी दियत ही, ब्लैकमेल करत ही। हाँ, तो हमार बात माने के परी तुहका। ठीक बा, तैं कहत ही तो हम मान लेबे, अब अपने सौतिन के साथे रहे के तैयार होइ जाते। चल अच्छा घर का, चल चुप मार के।